भैया, तू का ये काम करता है? अरे बड़ा दीदिया रे, हमका जीजा बेच देली है। इतना मारे काम बा, खेत निरियावा के, खेते में इतना घास जाम गया बा। वो पता न कहाँ अपने घूमे चले, हम अकेले काव काव करी, खाना पीना अकेले बनवत हई, समझ में ना आवत है, अपनो चला गए घूमे। चलते भैया बुलावत हई तो उनका भेजत हई। नितिन, हे नितिन, चल देखी सोवत हन, जागत हन। नितिन, हे नितिन। हाँ दीदी, का बा? जा अपने जीजा के बुलाए ले आवत हूँ, पता न कहाँ गए हैं। रुका, जात है। जा। बहुत समस्या, पैसे उसे कमी बा, अब हमरे समझ ना आवत। ये आज इनका भेजत हई कामे, देखा जात ही नहीं। आ गया? हाँ, का है? बतावा। जा भैया, तू वहाँ जा। कहाँ जाए? का वहीं खड़ा रहे, कहाँ जाएंगे? पैसे वैसे जानता बहुत कमी है। अरे तो पैसे वैसे कमी है तो बतावा, खरीद के ले आई, वहाँ का है? पैसे, पैसे। अच्छा, तो पैसा का तो दुनिया कमी है। उ जवन खाली ओसरवा परा है, ओका बेच देता ना। जाई फिर? हाँ, जा। चला ठीक है, इनका लिया जाता है फिर, हाँ? चला हो। अरे चला यार, का लखत है मुँह फाड़ के? चला। चंगुदरी यस मुँह नहीं है तो चलते हैं, चलता हूँ ना ये। हाँ भैया, हाँ। हाँ, आवत ही, आवत ही। आवत ही राजू, आवत ही। रच के काम करावत ही, आवत ही। हाँ, वही फटाफट करे रहा तुम। गुड्डे बिस्कुट मंगावा। अरे, काम कर सेठ भैया, नमस्कार। नमस्कार। और बतावा? बढ़िया है सेठ। अरे, काम कराए रहा, काम कुछ करत नाहीं है तू। नहीं, काम होता है सेठ, देखत है, हमसे जुटई यही। हाँ सेठ। हाँ। मनइयो एक ही व्यवस्था कर दिया तो ज्यादा ठीक रहा है। अरे तो राजू, तुहिन हेर ले, ठेका ले लिहा का, जौन है कुल मनई हेर के ले। अरे हम तो लाए रहे, मिली ज्यादा खटाई दे, भाग गए। हाँ। अब तोहारो कामो जल्दी ही लाग बा कि जल्दी से जल्दी होई चाही। अरे हम ना नीक मारा, हम गए नक्शा बनवाए, शहर गए, शहर से बनवाए के लेके आए। अच्छा। हाँ, अब तो हमका हाल ही चाहिए, रेखा तो है, जैसे दाने खाए हैं। हाँ, हिचे राजा काम करे रहा हो। सेठ मनइया एक की व्यवस्था कर देते हैं, पूरा गारंटी के साथ एक महीने में तोहका पहले तैयार कर देबै। हाँ। एक मनई व्यवस्था करा, और मनइयो राज के हमरे राज कुछ खियाए पियाए रहा करा। अरे खियाओ, जवन कहा तवन खियाई। हाँ, खियाए पियाए रहा, लालच मारी और सारन काम करही। हाँ, ये इनसे कराए रहा। हाँ। करा, अच्छा, हम यहीं बैठे थे कुर्सी पे। हाँ, ठीक है, बैठे। हाँ? हम लखत ही रच काम करे रह जाए। हाँ, हाँ, काम करवाओ। नहीं, बेइज्जती दिन कराओ ना, हमार बाबू वहीं है थे। राज पानी नहीं व्यवस्था। हाँ, पानी हम चबानो बना भेजवाए देते ही। लाई गट्टा घरे से मंगवाई देते ही। मंगवा, मंगवा, तुरंत काम होता है सेठ। हाँ। सब खा, चाय जो सब पीवावत है। ठीक, ठीक, ठीक। हाँ। ठीक। आवत है, हम ही बैठे ही। हाँ, हाँ, बैठे। सेठ आए हैं भाई, बिगड़ गए। दो बात सुनाई दे। बढ़ा रहा हो सेठ भाई। काम करे जा भैया। करत ही काका, करत ही। अरे, एक ठीक से करा, खाए हुए है कि नाहीं? खाए ही। चल ठीक है, बढ़िया है, काम करे जा खूब। देखत है, बड़ा बढ़िया काम करता, हम जानते चारों महीने में तैयार कर देबै बिल्डिंग। ठीक है, ठीक है। ऐसा हमका बहुत जल्दी बनवाई के बा, समझा? ठीक है काका, ठीक है, जा बैठे। चल ठीक है। हाँ भैया, हाँ, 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 वहीं मिलबै, वहीं गोदाम के लगे रहबै। हाँ। यह फोन में बिजी है, हाँ? हाँ बाबू। खुश रहा, खुश रहा, कल्याण हो। ऐसे काम हो तो बैठा है, मोबाइल है एकदम लगावे, आप फिट के कामो होए के चाही। देखा मनइयन कैसे बैठा है, जाके देखा। अबे तो सहेज के आए, हम कहे काम करा आवत ही। कैसे सहेजे आओ, जाके देखा अपने अखिया कैसे बैठा है कि ना बैठा है पहले। काम ना करता है, का हो ना? जा देखा, हम देख के आवत ही, से तो तमसो देखत आई। कवन तमसवा? हम कहे, हम ही बैठे ही, उन्होंने कहा कि सहेज के आए, हम कहे अच्छा, जा जल्दी, हरियो सहेज के नहीं। बहुत जल्दी से आओ। काम कराओ, ता बैठा है, हम लखा चांद, हम बादशाह बा हाँ। का करी, अब 52 जने ठेकेदार फोन आवत है। अरे, बहुत है ठेकेदार, तू आपन कहीं नहीं पावता, ठेकेदार के लेके घूमता है। तो का कर, कहाँ से आए बाबू? जा सारे काम करो, पहले जाके पीछे आओ। अच्छा, हम जात ही। जा, जल्दी जा, जा, हम ही बैठे थे, जा। जगह चोराई करता है का? जा देखा, जगह चोराई करता है, का करता है, का ना करता है, जा देखा। अच्छा, रहिया, हम जात ही। बतावत है हमका। देख काम कराओ, देख कैसे काम करता है, उन्होंने को काम करता है, बैठा है सेठ है के, ठेकेदारी करता है, मोबाइल लेके ठेकेदार के हेरता है। सारे हमारे नाई के। हाँ यार, कैसे काम करता है राजू? अगर पाए नाई। मनई यार, 2 रोज से मनई हेरत है, एक तो मनई पावत नाई ने। मनइये बीजे बहुत कम, रुक जात बार, तोहरे बाबुओ आए रहन, बिगड़ा रहन है। राजू, हम केतना बिगड़ा जात ही, तोहरे बस का ना हो तो बतावा, हम दूसर मनई करी राजू। नाही राजू, काम होत बा, इतना बढ़िया काम होत बा। अब ले कहा 50,000 दई दे, अब हम काम चालू करवाई देत ही, हे कई देत ही, वो कई देत ही। तू तो कहा मनइये जात ही लेके आवे ना, मनइये के पकड़ ले, हेरत ही, 3 रोज से मनई हेरत ही, एक तो बहुत पागल के सारन टहरत हन, लाइन खटाई दे। लाइन भेड़ियन के ना कई देबे, के अनुसार काम करी है, करे है, कर। अरे मारा गरियावा दे राजू, भाई, ना करे रहा हो, काम बढ़ाए रहा जा। देखी कहाँ मिली ये तोहरे दीदी, एक यहीं पता ना कहाँ कहाँ जाई हेरे के का। अरे कहाँ लिया चलता, कितना दूर आइ गए हम। अब कहे हैं बगैर पैसे ले थोड़े जरा चली देख ली, बेचे की बना। बात ही है। बेचे की तो बटवाई करे। तब मनइयन व्यवस्था देखा। बस हुए मनइयन मिल जाते हैं तो काम बढ़ जाता है। हाँ। थोड़ा देर मिल जाते हैं सर। है ना? नया खदान मिले नहीं जाए। राजू, हम गली गली पूरा हेर डारे राजू, कतहूँ में मनई न मिले, हे दूर से टहरत है। देखा क्या दो मिली फालतू हाँ, टहरत है ना। अरे ठीक है ना, ना कह ले। चला देख ले। हाँ। सेठैया है। वहीं बेच दे, ओकरे बाद पैसे ले ले। काम करे कोई बताओ, काम करिए। ना है, हमको काम ना करे। चला तब भी देखा, बेच ही लेते हैं। अरे, का भैया? जय राम सेठ। जय राम, जय राम। सेठ। हाँ। जानते हैं? हाँ। ये नहीं काम चाहत रहन है। अरे मिल जाए राजू, हमरे यहाँ। अरे हमका कहाँ काम चाहत रहा? यहाँ सेठ। हाँ। वही रहा। जानते हैं? हाँ। ए भैया, हाँ। ये है। अरे, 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 हुआँ चला राजू। चला, चला, चला। का पे चढ़ावत है ऊपर, है? अरे राजू, बात का ही है? ई कहा तही। हाँ। अहन, मतलब, हम तो जवन आए, हमरे मेहरारू के भाई है। अच्छा। वो कहे से कि इनका जा बेच दे है। हाँ। पैसे जवन होइ जाए कुछ। अरे, जवन जितना कहबो उतना पैसा देब राजू। अरे यार, सेठ, तो ठीक है, जानते हैं। हाँ। वही कहे से जा, सरवा बेचे आवा, ओकरे बाद पैसे ले ले, ओकरे बाद। अरे, हम पैसा देत ही भैया, हमार एक महीने के लिए गहना। अरे, हमारे हियाँ अगर रामायण फाने ही, और मनई को बाटे नाई। एक महीने के लिए रखा था ही। एक महीने बाद आओ तो छोड़ा के ले जाओ। अरे, ठीक है, ठीक है। हाँ? ठीक है, सब मिल हो जाए। 50,000 में रखा था, 50,000। अरे, सब देब राजू, जितना कहबो उतना देब। अब्बे दे दे। हमार बाबू ऐसे भड़काए हैं। हाँ। अब हम सोचत है मनई हेरत रहे, आज 3-4 रोज वैसे ना मनई पावत रही। अब मिले हैं तो छोड़ दे भाई। ठीक है, एक महीने का रखा। हाँ, ठीक है, हम, हाँ, राजा देत ही। अरे, जा देत ही राजू, देत ही। आधा लेबे कि पूरा लेबे? अरे यार सेठ, देखा, एमा आधा पूरा जिन करा दा। हाँ। जानते हैं तोका कहाँ आदमी कहत है जरूरत बा, हमका पैसा के जरूरत बा। हाँ, तो राजा, राजा गिनाई दे। एक, अरे यार सेठ, का देत है, हमका तो लागत दा, जवन होए, जवन है 50,000 से ज्यादा थोड़े होए। नहीं, उतना नहीं भैया, उतना नहीं भैया, गिने रहे, हमका एक दाईं गिन ले, लक्ष्मी यही इनका गिने चाही। हाँ, ठीक। उतना दे चाही। अरे बिल्कुल। हाँ। चली सेठ फिर। फिर कुछ भागे उछाड़े तो ना, ना पता लगे काम में भी कहीं चला जाता है। देखा, थोड़ा है दिमाग से करे के जानते हैं। हाँ। थोड़ा भगिए उगिए, लेकिन मारपीट काम करबे तो काम बहुत बढ़िया करत। अच्छा। हाँ, खसत बहुत बढ़िया। हम आवत ही एक महीने बाद, तो ओकरे बाद लिया जात ही फिर। अरे ठीक है, ठीक है। तब तक तोहरो कमो अटक गया है, अरे हमरो कमो अटक गया। हमार तो काम आड़ू झो बाटे, जान लो। हमका बनावे के घर। अब हमार बन के होते ना, तब हम बम्बई चला। ठीक है। देखा। आए, हम देख ले भाई। ठीक है, देख ले। जाते ही रहा। चला, हम और चलता है। कहाँ रे? ए, कहाँ जाब रे? चल। जा, जा भाई। पैसा दी नहीं, 50,000 रुपया ऐसे सेते नहीं आवत। चल काम कर, चल। हम काहे काम करी? मुझे मार रहे ना। का रे? अरे यार, मेरा जीजा हमको छोड़ चला गया नहीं है काम करे बिना। अरे तो काम करे बिना कहे हैं तो काम करे। का जनी कहाँ गए, इतनी देर हुई, हमरे माई बीमार है, फोन आई है, अब कहाँ गए, अब इनके समझ बूझ में नहीं है, कहीं लेट हो गई। एक तो हमरे भैया के लिए गए, इतनी देर हो गई, अभी आए नहीं है, माई की तबीयत खराब आ गया। हाँ, आ तो गए। ये पैसवा बेचे है, इतना मिले बा। चला, पैसो पाइए ना। हाँ। कहाँ गए नो? के? भैया। अब वो तो कहाँ गए? अच्छा, हाँ, वो कहन हम जात ही, एक देखात बताए न। ठीक है, चला। हैं? आवा घरे में। अरे कहाँ गए नो? माई फोन आए, माई तबीयत बहुत तेज खराब आए। इनका हम बताए रहे परसों चले के, लेकिन अबे तक ये बाटे ना घर दुआर। सुनत हो? कहाँ बाटे? इनका बोलाए रहे, कहे रहे चला है ना, जल्दी चला, जल्दी चला। अरे जात रहे जमाना खेते का, और कहाँ जात रहे, बोला। जल्दी चला, माई तबीयत खराब बा। अरे जल्दी ना। अरे चलत ही जल्दी। अरे जल्दी चलत ही, और कैसे चली? अरे रुको, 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 ये तो हमरे भैया हैं। अरे ये कहाँ ये काम करता है? ये तो अपने घरे चला गया ना, रुको इनका बतावत है। अरे भैया, तू कहाँ ये काम करता है? अरे हमारा दीदिया रे, हमका जीजा बेच देली है। चला घरे चला। चला घरे चला। हाँ, ऐसे कैसे ऐसे बेच देली है? अरे जीजा बेच दे रे हमका। कै दिन तू कमवा करे आए? अरे 10 दिन दीदिया हमका मार मार बहुत घटा। कहाँ लिया जात हो इनका? अरे घरे जाते न हमरे भैया। अरे इनकर पैसे पूरा पेमेंट होई गए एक महीने के। कैश पेमेंट? तोरे मालिक कहाँ गए? मालिक दुआरे हवेली बाटेन। जा बुलाए के लइ आवा। चला ठीक है, चला तू काम कर। हाँ, हाँ, हाँ। सेठ। हाँ। आवा चला हुआ, ओका बहनिया आई बाटे। का भा? अरे मैं बवाल कइ दीन बू। हुआ? अरे सब कमवा चला देखा। चल सही है, चल। ऐसा का करिए, लिखा है जे सब जो लेबर मिस्त्री है, सब चल जाएंगे जेल लग के। का भा? का भा का? अरे पूरा पैसा दी नहीं। कैस पैसे? तोहार कैसे हिम्मत पड़ी हमारे भैया काम कराए के बोलता है? अरे तोरे पति आए रहे, वो बेच के गए हैं। उनसे हम निपट लेब घरे, हम अपने भैया के लिए आई जाते। चल भैया। नहीं, हम पैसे दी नहीं। कैसे पैसे? पैसे तोहर के भाड़ में जौन इतना दिन खटाया, सब पट के कारी लिखा दे, चल जाओ सब जन टंकी जेल। अरे। तुम्हारे भाई जायज बताए तई। जाए दे भैया, जाए दे। जाए दे मार टंग। अरे भैया, जवान औरत रही है कि पैसे के पैसे चला गए, आज कितना बेइज्जती भई, अब कुल धर्म मार चला गए। सेठ मनई के व्यवस्था कराए कि तू चाहे जैसे कराए। हमारे तनी बेइज्जती होइ गई तो का पाई, मनइन के लाग बाटे, मनइन के लाग, तनी बेइज्जती होत है माई। तोका एक लेबर, एक लेबर, एक लेबर हेरत हेरत हेर के लइ आया। चला, हे चला करत जाहो, काम करत जाहो। चल काम करा तू। चला, इतने जने करत जाहो। चलो, का हो, का खोदत है किटिर किटिर? का खो अरे भैया, बाटे रे, जानत है नहीं आए? ए, सुन। Oh no! कहाँ गई? अरे, कत्तो गिर उड़ के ना आई गई।